टिकाई जात, मतलब हर तेलवा ही टीका जात बा, वो तेल बटत बा। हालांकि हमार खुद बा शादी में लड़कन के, चाहे बिटिया के शादी, चाहे बेटवा के शादी होए, तो हमन जौन बाटे, पतोह जौन बा अपनी सास से कहत बा, "यही बैठी हैं सासू तो बहू हरी अरज करें, बहू हरी अरज करें। सासू सपने मा पियरी कहा, बड़ी सबेरे उठी पहिरहूँ हो।" पतोह कहत बा कि जौन बा अम्मा या सासू माता, हम आज सपन देखेन है, तो सपने में बहुत सुंदर पियरी रही, हम सवेरे उठ के उहे पहिरत है। तो सास कहत ही कि बोलिया तो बोल्यो मोरी बहू हरी, तो बोलहु न जान्यू, तो बोलहु न जानियो हो। बहू हरी बिरना तो तोहरा गरीबवा पियरिया के ना लइहैं हो। सास बोलत है कि तोहार तो भैया बहुत गरीब हैं, वह कहाँ से पियरी लइहैं? पतोह सुन के दुख तो भय, लेकिन फिर भी वो अपने दिलासा देत बा सास से कि भल भेष ससुरुआ अमीरवा तो बिरना गरीबवा, तो बिरना गरीबवा हो। सासू मोरा पिया छाए परदेसवा, पियरिया वनही लइहैं हो। फिर सास कहत ही कि पियवा के पियरी रोज ही के रोज ही उठी पहिरो, रोज ही उठी पहिरऊ हो। बहू हरी बिरना के पियरी सगुन के चौक चढ़ी बैठऊ हो। मतलब कि अपने तोरे पति के तो पियरी तो रोज को भाई, वो तो हरदम खरीद के रह सकत है। नैहरे के तोरे भाई के जौन बा, उ सगुन के पियरी आवत है। वो आवत है, ओका जौन बाटे, तो ओका जौन बा, उहे पहिन जात है। तो दुखी तो भई, लेकिन फिर वो कहत हैं, सरग पतल एक चिल्हिया, सरब गुण आगरी, सरब गुण आगरी हो। चिरई भैया आगे खबर जनावा, बड़नी भोरे आवई हो। तसवा खेलत उनके भैया तो चिरई अरज करें हो। भैया तोहरी बहिनी कौनो काम तो भोर में बोलावई हो। चिरई उनसे बताए दीस, तो भैया जौन है, संझवई घोड़वा पे आने, आधिनी रतिया साजे, आधिनी रतिया साजई हो। हे हो घोड़े पीठी भए असवार, बड़नी भोरे पहुँचई हो। तबके भाई वही भी भाई एकदम कंप्लीट रहत रहे, वो सुने तुरंत आए भाई सुबह। तो कहें कि बहिरेनी बाट्यू की भीतरा तुहिनी हमरी बहिनी नी हो। बहिनी कवन जरूरत तोहरे लागी तो भोर में बोलाई हो। काऊ कहूँ मोरे भैया कहत दुख लागई हो। भैया एक ही पियरिया की खातिर सासु तनवा मारई हो। तो भाई कहत बा, अइसे जिनी जानू बहिनी निर्धन, अरे हो बहिनी निर्धन हो। बहिनी बेची डरबे फाड़े के कटरिया, पियरिया लइके अउबई हो। बहिनी बेची देबे हासिल घोड़वा, पियरिया लइके अउबई हो। वाह।